अरे जात हई आज ससुरारी हो, ससुरारी हो, भैया कई के तैयारी। हाँ, जात हई आज ससुरारी हो, ससुरारी हो, भैया कई के तैयारी। जात हई अब 3-4 दिन तो रहब। या रोजे रोजे बढ़िया नीक नीक खाना खाबै। अरे खाए खाए दहिया कई लेबै भारी हो, भैया जात हई ससुरारी। अरे चला चुलबुला के पप्पा, तनी और तेज चलावा साइकिलिया। तू तो ससुरारी जाए के खुशी में इतना झूम गया है कि साइकिलिया के पैडलिया मारे के भुलाए गा। चला जल्दी जल्दी चला, पहुंची अपने नैहरे। अरे मटका, चलावत तो हई, अब पैडल मारे में जांगर लागत है। कहेन तुमसे खाना वाना बनाए दिया, कुछ खाए लेई तो ओकरे बाद चला जाए। इन मेहरारू सुनिस ना हमार अक्का, वैसे भूखे पेट हमें पैडल मारे के परत बा, साइकिल खींचे के परत बा। हमहीं जानत है कितना ताकत लागत बिया। पैडल मारत मारत सारे क हमार तेल निकल जात बा। अरे चुलबुला के पापा, चिंता ना करा, पहुँचे के बाद ही बढ़िया बढ़िया आइटम बनाए के रखे हुई है हमार अम्मा। अब चल के वहीं खावा जाए पेट भर के। अब जितना दुख दर्द परेशानी भूख प्यास में सब अब खत्म हो जाए घरे पहुँचे के बाद। ए मटका, उ तो अब जाए के बाद ही पता चले का का बनाए के बैठी है तोहार माई। हाँ, चला चला जल्दी जल्दी चुलबुला के पापा, ज्यादा बात कहीं ना करा। चल मेरी धन्नो, चल चल चल। हाँ, चुलबुला के पापा, और जोर लगा के ऐसा, जोर लगा के ऐसा। अरे चले रहा, और तेज जोर लगाए रहा चुलबुला के पापा। ए मटका, केतना जोर लगाई देई? ए भाई, अब केतना जोर हम लगाउबे करी और केतना खींचबे करे हमार साइकिलिए। मटकी के देखत हा, 10 मेहरारू के बराबर तो अकेले बा ई मटकी, तो कहाँ चले साइकिल? ऊपर से तनी बड़ी गठरी लइ लेहे बा। अरे मटकी, गठरिया में का बा रे, इतना कुल्ले भरे है? अरे कपड़ा उपड़ा है, और का भरे है? दो सेट तोहार बा और चार ठे साड़ी हमारी बा। ए, इतना गरू कैसे कपड़ा होई गा बा रे, कि साइकिल ये ना चलती बा, ओ बल्लू अड होई जाती बा। अरे चुलबुला के पापा, थोड़ी के चाउर पिसान और रखे हैं गठरिया में। का? अरे हमार अम्मा फोन करे रही तो नहीं कहिन कि थोड़ी के चाउर और पिसान ले आइस बहिनी, तो वह बांध लेन गठरिया में। ए मटकी, चाउर पिसान तोरे नैहरा में नाई ना रे अक्का, तब कौन फायदा ससुरारी जाए? तो वह नियाद भाई ससुरारी जा तो अपन राशन पानी लेके साथ जाए भाई। अरे भाई मटकी एक्कै माई दुइनो एक्कै खानी है। अरे जिनगी रियगा होई गए राम, जिनगी रियगा होई गए राम, जब से भावा हमर बियाह, जिनगी रियगा होई गए राम। हाँ, हाँ, चुलबुला पापा, बस आए गा गौआ, हमरे अम्मा के। हाँ, चला पहुँचन तब कौनी खान सारे। तो चुलबुला पापा, वहीं अगला खड़ंजा जौन गा बा, वहीं उतार दिया हमें, पैदल चला। काहे से खड़ंजा बहुत है, ऊबड़ खाबड़ बा, गड्ढा अड्ढा बा, हुआँ चलाई ना पावा, साइकिलिया बेकार होई जाए। अरे, वही तक ई तोरे गाँव खड़ंजा होई ना सही भवा। अरे, 10 साल होई गा, पता ना कई रहे प्रधानी चेंज होई गए हुए। अबहीं तक सारे खड़ंजा ऐसे उबड़े खाबड़ बा भाई। ए, सारे प्रधान वर्धान बस रुपया देखा, सारे रुपया खाए लिए, सारे कौनो काम करवाउते ना। कही के मारा कही त भैया, जब तक बनवारी पांड़े प्रधान न बनिहा, कौनो विकास ना होए एह देश में। इन भाई जब चुनाव में खड़ा होए तो सारे को वोटवे ना मिले तक को, सारे वह दारू मुर्गा बिक जात है कुली। अच्छा चला अब रोका साइकिलिया, प्रधानी के सपना ना देखा। सपना तो हम देख ले ही प्रधान बनाए का, प्रधानिया के सपनवा आपन हम पूरा तो करबे करब, अब की ना तो अगले प्रधानी में। अरे, ई का कहत है तोहरे सब जने? हमार दामाद जी पैसा लेहे रहे तोहरे सबसे, हमरे बहिनी के बियाह करवावे के, आ बियाहवा ना करवाइन। हाँ समधिन, अरे बड़े परेशान हैं, ये सऊदी में कमात है बेचारू, आए रहे अपन काम धाम छोड़ के अपने भतीजे के बियाह करवावे। अब ये बनवारी इनका पलझाई के कुल रुपया ऐंठ लिहिन, अब बियाहवा नाय करवाइन। साले 15-20 लाख रुपया बेचारू के हम सब बर्बाद होई गए। अरे मोरी माई, 15-20 लाख रुपया? अरे हम दामाद जी तो हमें एक्को दाम बताउबो ना किहिन कि इतना रुपया बतावा, ना एक्को हजार हमरे लगे पठवाइन रुपया वही। अरे समधिन, अब आखिरी उम्मीद तुहिन हुआ हमरे सबके। यही के मारा तोहरे लगे आए ही हमरे सब उतना दूर से। दिन अब तुहिन हमरे सबके नैया पार लगाए सकत हो। हमरे भाई ने के बियाह अपने छोटकी बिटिया से कई दिया। और देखा, पैसा वैसा के चिंता ना करा, तुहू का हम सगुन में दिया 1.5-2 लाख रुपया। अरे पूरा समधी, 1.5-2 लाख रुपया हमें दिया बा तू। हाँ, हाँ, बूढ़ा, अरे, बड़ मनई आदमी यहाँ है। सऊदिया में कई साल से कमात है, वहीं रहत है। हाँ समधिन, अब आवत के अबकी तोहरी ताईं सऊदिया वाली सड़िया ले आउब। अरे 1.5-1.5 लखिया के 2-2 लाख के साड़ी बिकात है हुआँ। अरे 1 लाख 1.5 लाख के साड़ी? ए समधी, साड़ी वाड़ी हमरे ताईं ना लाया, हमें खाली रुपया ही दे दिया साड़ी के बदले। अच्छा ठीक बा, रुपया ही दे दिया, ओका चिंता ना करा तू, बस बियाहवा फाइनल होइ जाए के चाही। हाँ, हाँ, जान लिया फाइनल ही बा। अब एतना अमीर परिवार बा तोहार, एतना बढ़िया खानदान बा, तो एसे बढ़िया खानदान कहाँ मिले हमरे लड़की के ताईं? हाँ, तो बूढ़ा फिर का कहतिया? अरे का कहे बा, बियाह फाइनल बा जाना। ए अम्मा, हम ना बियाह करब ऐसे हैया काटे सुखवा से। अरे सढ़ुआइन, ई का कहतिया? काल तक त तू राजी रहे बियाह करे के ताईं, अब कैसे बदल गई तू? अरे एन्हन सारे हियाँ का करत है हमरे ससुररिया में आइ के? अरे हो देखा, आइ गए हमारे दामाद जी, आइ गए। अरे अम्मा, एन्हन हैया काटन का करे बुलाए हा? अरे बिटिया, हम नाहीं बुलाए है रे, इहन के सब आए हैं अपने। दुलहिन, हमरे सब आए रहन यही सुखे के बियाहवा फाइनल करवावे। अब समधिन पूरा फाइनल कइ देहे हैं, अब बियाह फिक्स होइ गवा। हाँ, अबकी बढ़िया पक्का होइ गवा सब। रे सढ़ुआइन, काहे रोवतिया? हमसे बियाह कइ लेबू तो तू जान लिया तोहार जिंदगी बनी जाए। का लई चलब सऊदिया घुमावे, सऊदिया। अरे अम्मा, ई का कहती है? बियाह तू फाइनल कइ दियो सढ़ुआइन के, बिना हमरे सबसे पूछे? अरे का पूछे के बा बेटवा, एतना बढ़िया रुपया दियत है समधी, तू तो रख लिया रुपया, अकेले हमसे बताबो ना किया, 10-20 लाख रुपया ऐंठ के लाया है। अरे अम्मा, यो। का करता है? हमें सब बताइन बुढ़ावा भाई के। अरे अम्मा, तू जानती ना, ई सार सुखा महा हरामी, एक नंबर के लफंगा मनई बा। ऐसे बियाह करवा के सढ़ुआइन के जिंदगी बर्बाद थोड़ो करे के बा। अरे एन्हन सारे एक नंबर के नशेड़ी दारूबाज मनई है सारे। ई सार सुखवा, हऊ बुढ़ावा, दुइनो सारे वहीं जाए के रोज ठेका बैठ के सारे पियत दारू। तो पी के ओकरी बाद सारेन का कौनो होश हवास नाहीं रहत, कहूँ नालम पड़ा रहिहैं, कहूँ नरदहा में। अरे मोरी मैया, नसियरिया है, हैया काटे एन्हन का? अरे नाही हो समधिन, वो हट, भोड़हा भाग जा, ये हमरे दुआरे पर से, नहीं तो उठा दे अपन डंडा ला, यही मार मार के गिरा दिया। भाग जा यहाँ से अपन घर में से, चाहता हूँ। हाँ माँ, लठिया निखारे एन्हन सारे, ऐसा ना भागी है। निखारे लठिया सारेन का मार के हम भगाई अब्बे। रह जा अम्मा, रह जा, लठिया लेके आवत है। हाँ, ला बहिन, ला, ला लठिया। ए, सुखवा भाग सारे, नाही तब मामला गड़बड़ाई जाई। भागा हो सखुनी मामा, ये ससुरारी में नाही तब लठ से स्वागत करती हैं बूढ़ा।